ई रोड बनवाए हन कि रहो मरियौनू। तब तो मरियौनू कहेन है, "भौजी, तोहरे घर एक मनई है, एक दाईं जिताई दे, फिर देखा का कमाल करीत है।" ये कमाल है, देख ला, मार चेहला चेहला पानी पानी भा बा है, सड़क बनवावे बिन कहे रहन दहिनतियो। अब हाँ रचिके गोड़ फिसले भैया हरे, तो मनई कहाँ से कहाँ पहुँच जाई, हैं? चलित है आज उनके घरे, उनकर आज भड़ियाई उतारब दहिनतियो। बड़की जीजी, गोड़ लागत हई। खुश रहा ललका, खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। अरे बड़की भौजी, हमहू तोरे गोड़ लागत हई हो। अरे बहिनी, तो खुश रहा, कहिया आऊ हो? अरे भौजी, कलिया आए है। पहले ई तू बता बड़की भौजी, कैसन बहुत गुस्से में बाहू, कहाँ जात हो गुस्सा में? अरे हाँ बड़की जीजी, हमहू देखत है बड़े गुस्से में बाहू, कहाँ जात हो, का बात बा बड़की जीजी? अरे कहाँ का जात है हो? गुस्सा लगा बा, आज प्रधान चलते हुए खपड़ोई फोरब। देखत हऊ, सड़क कह रहन जिताई दे भौजी, सड़क बनवाई देबे। ई सड़क देख ले, मार पानी हिल्ला किच्चा भरा भा। वहाँ रचके गोड़ छटके, तो मनई के हाथ गोड़ टूट जाए, एक जगह के मनई हो जाए, हैं? अरे तो बड़की जीजी, अब उनके यहाँ जाए से कोनो फायदा नाई बा है। हाँ, खाली कहबे भर बा है, सुनते नुनते नाई, बहिर हो जाते हैं जीते के बाद में। अरे बड़की भौजी, का बताई, ये हाल हमरे गाँव में बा है। हमरो यहाँ ऐसे रात दिन एक करे रहे, जब से ओटिया ना पड़ा रहे, और जित्ते मान ऐसन हो जना तोहे चिन्हते नाई हैं। ऐसे ही कहत हो बहिनी, सही कहत हो। दहिनतिया कह रहा, तोरे यहाँ बम्बू गड़वाई देबे, सड़क बनवाई देबे तोरे दुआरे के, और संडास दे देबे, कुल पैसा आए रहा मरियौना खाई ले गवा दहिनतिया। ए, कहत है बड़की जीजी, गुस्सा करे से कोनो फायदा नाई बा, फालतू में अपन खून जरावत हो। चला लौट चला घरे। अरे ललका, ऐसे कैसे लौट जाबे, बतियावत हो है? आज चला उनका खपड़ोई फोड़ देबे, तब तक बड़ी बड़ी बात हाँके रहन। हम जानी तो नहीं कुछ, हमरे दुआरे के सड़क बनवावे, नाला बनवावे हमार, एक बम्बू गड़वावे और हमके संडास एक दे, नहीं तो आज हम उनका बढ़िया एकदम से बताई देते, उतारे लेबे। अरे बड़की भौजी, जीते के बाद कुल प्रधान अपने त बनावत हन, दूसरे कुछ देत हन का? बनावे मरियौनू लोग आपन बनावे, उनकर हमरे कामे आए हैं? बनौतन काहे, हमसे उसे ना मतलब बा, हमार जितना काम बा हमार कुल मेंटेन करे। हम तो यही कहा बड़की जीजी, इतना दूर जाए से कोनो फायदा बा नहीं तोहार, कुछ बनवाई ही उनवाई ही ना। वो जब से जीता हन, एक ट्रैक्टर ले हन, दू ठे बुलडोजर ले हन, सड़ुआइनी के अपने 2 बीघा खेत लिखवाए दे हन, और तो मेहरारू के एप्पल वाली मोबाइल दे दे हन। का करबू बहिनी, देश के विकास होए होए ना, अब ऐसे कुल मरत हन अपने घरे के विकास करही, नात रिश्तेदारी के, लड़का बच्चा, अपन मेहर सेहर, अपने घरे कुल विकास करही। अब ये कुल रहे के बाबा है, अब का करही, कौन विकास गाँव के देश का वो सब। अरे बड़की जीजी, आजकल तो सभई करत अपने घरे के विकास। तो बहिनी हम ई कहत है, जब नाय उनके देवे के रहत, का करे हमरे गोड़े हाथे गिर गिर के वोट मांगेन, का करे कहन कि हम ई कह देबू, कह देबे। बड़की जीजी, देखा, चुनाव दुई चरण में होत है। पहले चरण में वो तोहरे गोड़े गिरही और दूसरे चरण में तू उनकरे गोड़े गिरा। ए ललका, तोहर कहे का मतलब बा है? देखा बड़की जीजी, तोहे जाए के बा तब जा, हम तोहे रोकब ना, लेकिन जाए से कोनो फायदा बा, बनही नहीं ना। ठीक बा, 4 महीना हमहू दौड़े कॉलोनी बिना, दौड़त दौड़त थक गए, छोड़ दिया। बेईमानी के पैसा ना जौन खात जात हन, खात खात उनकर पेटे फाट जाए। बेईमानी के पैसा जौन बहुत खात जात हन ना, कुछ टिके उके ना उनकरे घरे, उनके सब हैजे कालरा पकड़े, चाहे पेटे फाट जाए। ए बड़की भौजी, पेट फाट जाए चाहे जवन हो जाए, वो सब कुछ बनवे बनवे वाला नाई हन, देही होए वाला नाई हन। अबकी दइया वोट मांगे आवे ना, रखे रहे लाठी, वही लाठी उठाए के लदर लदर उहे पीटे लगे, तब सही हो जाई। ए बड़की जीजी, का करे लाठी उठी उठाबू मारबू, झूठे कबाहत हो जाए, पुलिस थाना हुए, सबसे बढ़िया चार ठे कुकुर जियाई ले, जब उन्हन आवे तो लोहकार दे। सही कहत हो ललका, चार ठे कुकुर जियाए रहे ना, लोहकार दे तो उनका सब गड़िहरे उधारी ले। अरे बड़की जीजी, इतना बढ़िया पेंट पोतवावा रहा हमरे घरे में, पोस्टर लगाए लगाए के मारन कुल एकदम बेकार कइ देहन। कइ ले ऐस, खूब कइ ले, पाप का घड़ा जब भरत है ना तो फुटबो करत है, कइ ले खूब ऐस। जितना कुल टट्टी आए रहा ना, प्रधनवा कुल खाई ले गवा। अरे बड़की भौजी, ओके टट्टी नाई कहत हन, ओके शौचालय कहत हन। अरे बहिनी, हमार दिमाग खराब रहत है ना तो उल्टे सीधा निकलत हमरे दिमाग से। दिमाग से ना बड़की जीजी, मुँहे से निकलत है। अरे हाँ, उहे मुँहे से, मुँहे से ना निकलत का नुकुरा से निकले? देखा बड़की जीजी, कहत है चुप मार के चला घरे, कुछ होए होए ना, कुछ सुनवाई बा नाई। चला, अब तो कुछ होबे न करे, अगले दाईं हम इलेक्शन के इंतजार करबे। हाँ, आवत जाए तो बताई थे। अरे बड़की जीजी, जमाना बड़ा खराब बा, जेकरे ऊपर सबसे ज्यादा भरोसा करे ना, वही नाग बन के डस लेत है। हम ई कहत है परमीला बहिनी, जब उन्हें सबे दजरू नातिक नाय देवे के रहते, तो का करे झूठ बोलत हन कि हम ई देब, ऊ देब, काहे कहत हन? अरे बड़की भौजी, अगर झूठ न बोले, तो तू उनके वोट देबू? न देबू ना? एक मारी उ लोग झूठ बोल के मांगत हन कि दे हमके वोटिया, हम तो शौचालय बनवाए देब, रोड बनवाए देब, कुल बनवाए देब, ये कहत हन। जब एक दाईं जीतत हन प्रधान है, तब उन्हन आपन घर दुआर बनवाए, नात रिश्तेदार के कुल बनवाए कि गांव देश के बनवाए? सही कहत हऊ ललका, आपन घर दुआर बनवाए, नात रिश्तेदार बनवाए कि हमार सबे बनइही। जानत हन अब अगली बार हरबे न करब। हरबे ना करब बड़की जिज्जी, ओके कहत हन जितबे ना करब। अरे उहे होई गवा, हमार दिमाग जब खराब रहत है ना तो कुछ समझ में आवत नहीं हम का बोलत है। बढ़िया किहू ललका बहिनी, जौन हमें रस्ते में रोक लिहू, नाही जाइत ना आज उनका भड़ियाहा उतार लेइत। अरे जाए दो बड़की जिज्जी, जब जानत हो कुछ होए होए ना तो इतना दूर जाए का फायदा, फालतू वहाँ ही छटक उटक के गिर जात कतौ तो वो बवाल होए थे। एक दाईं हमरे अखिया दिखाई जातन प्रधान ना तो बताई तो नहीं निक के, तब तो गोड़वा पकड़ के रोवत रहन, भौजी एक दाईं जिताई दे, जिताई दे, अब भुलाई गए। अरे बड़की जिज्जी, उ तो एक एक्शन रहत हू लोग के, एक्टिंग करत हन। आवे अबकी पारी वोट मांगे तो हमार एक्टिंग और एक्शन देखिहीं। नदिया गाड़ू के भगवती उठाई ले जाए, लिदरवा माता उन्हें ले जाए, निसकटाऊ दलिद्दराऊ के। रत्ती भर मनई के ऊपर अब भरोसा नाई रह गवा, न जुबान के कौनो वैल्यू बा है। अरे बड़की भौजी, पहले मनई घर कच्चा रहत रहा और जुबान के पक्का रहत रहन। अब पक्का मकान बा है तो जुबान के कच्चा बाहिन। सही कहत हो बहिनी, बतिया तोहार सही बा है। चल अब लौट चली, ये हिल्ला किच्चा में कितना दूर डोलब, थकी जाबे हम। तो और बतावा परमिला बहिनी, तू हमार कॉमेडिया देखत हो कि नाई? अरे बड़की भौजी, तू देखे कहत हो, हम अपन लड़का बच्चा कुल लगी बैठी थे, जब खाना बनवे लगी थे, चलाई देई थे, कुल मिला देखत हन, हमहू ही देखी थे, बड़ा मजा आवत था वीडियो वो देखे में। तो चला ठीक बा बहिनी, ई तरह हमार वीडियो देखत रहा और लोगन के कहत रहा लाइक शेयर कमेंट करी और तनी हमरे चैनल के सब्सक्राइब कर लेही। ठीक बा बड़की भौजी। अरे बहिनी, हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। तो भाइयों बहनों, आप भी हमारे वीडियो को देखिए, लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और अगर हमारे चैनल पे आप नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिएगा।